हाँ सरदार। हाँ सरदार। कहाँ तुरंत मर गए? बातें, बातें। बहुत मारा। और तै रे मोटकवा? का करी सरदार, हमका बहुत मारे इन्होंने। One, two, three. सरदार, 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 सरदार। हे सरदारवा! का करत है रे? सरदार, बरनी में फिर मेला लागत है। का बात करता है? हाँ। देख का तू ना? और का? तब का? सर, देख, कहते यही है अबे। कै दुकान आवत है? तीन दुकान आए बे, दो जलेबी वाला, एक समोसा वाला। पानी पूरी? पानी पूरी वाला आवत बाटे, रास्ता में बा है। हाँ। हाँ, बिना पूछे लगावत है, हम कहे, "सरदार, पहले बताओ, तब मेला लागे।" तो ना देख ले सारे, एक्को मिली महंगी जलेबी ना बेचे पावे। अरे, जलेबी वाला दो मिली था, हन पप्पू है ना, राधे श्याम है। तो ना देख रे, जलेबी एक्को महंगी ना बेचे पावे, और पानी पूरी वाला माइल ना मुंछरावे पावे। अबे, अइते ब्याह है सरदार भाई, तू आज पहले माइले हुई धई के रसा जौन बनाए। ससुरे, तू से का करता है रे मोटकवा? का करी सरदार, हमका बहुत मारे उन्होंने। ससुर खाए लेबा, कढ़ैया ले, ओकरे बाद ससुर टहरबा पगार लेता ऊपर से। तो का करी हम? पगार लेता ससुर, भेड़ बकरी खाता, पूरे जंगल के पूरा मार मार सारे खा डारता भैंसा, जंगली फंगली कुल। और कोनो काम नहीं जाते। पैसा लगा नहीं मेला में। अरे लगाए दे हम। लगाए दे सरदार, का करी हमसे बहुत से मार खेदे हैं। और सरदार, एक काम और मिला बा। का मिले बा? भट्ठवा पिटवा पाथक जवन कहत रहा काम मिलेगा, तो हम मिला बाटा ही है, ओझा वाले पे। टेंशन ना ले, ओकर रात में ओवर टाइम के लिए उठब। हाँ। ओकर ओवर टाइम के लिए ओकर रात में। मनई चाही। मनई दूर पकड़ लेब अबे हम, टेंशन ना लेता करो जात नहीं सारे। और उठा वाला लेबा, गोबरा फेंके वाला, जौन तबेलो अब कहे अरे, रहा है। सब ले ले, पूरा मैनेज करे के पड़ता ना हमका अपने हिसाब से। काम एक मद्दा ना ही है, जान हमसे हेर हेर लावत ही है। ठीक है, हम पूरी व्यवस्था कर देते हैं, दो मिले और पकड़ ले, देख ले, जात होई कौनो राही बटोई। देखत है। ओकरे बाद फिर हम लगाई थे सारे इनके। अब लुटबा ना जौन हाथ जो ओकर मढ़ैया बाटे के हाथ लूटा, मढ़ैया। अरे सब ससुरे टाठी बर्तन लोटा भेड़ बकरी छेड़ कौनो न बचे, एक ओर से लूटब। आज रात में लूट लउहा। पूरा पाइप साइप कुछ न छोड़ब। हाँ। एक ओर से। पावे। मढ़ाई उढ़ाई कुल लूट ले, हम सही से रही थी जंगले में, हमें से सीत लागत है। अरे तो टेंशन न ले, घर दुआर पूरा एक तरफ से लूट ले, तुरंत हम तैयार रहो। हाँ। ठीक है? तैयार तो पहले पानी पिलाओ, पानी। जी सर। पानी पिलाओ। खोल दे, खोल के, ससुर खोले के खोले? हम खोलब? खोला तो ही सरदार, ला। खोला तो है ससुर। रख, अब तैरे ससुर बाहर रावण। खाए ले बस ससुर, खाए चलबा ऐसे। थोड़ा फिटनेस ध्यान दे, ठीक है? हाँ सरदार। हाँ, नहीं तो ना चलने पाए तोहार। कौनो रपट ले रात बिरात, जब घर से लूटे तो पकड़ा जाबा, फिर बाद में पूरी पोल खोल देबा। पिसिया तो यही खात है सरदार, हमें से कहाँ मिलत, हमें से जुसवा मिलत, पिसिया ही खाए बा। एक ससुरवा के हम बता दे, जंगल में साला पूरा लील गा, सील गा, कुछ ना छोड़े, सियार, चनियार, कुल खा ले सर। कुल खा ले, हमें से पिसिया ना मिला, हमें से वो जुसवा मिला है। तो नन जा। हमके का तो मिले तो बाटे है। तो नन कुल पहले 2 मिनट पकड़ के लाए, फिर बताई थे। चलो सरदार, चलो, दो जने खेल पकड़। जानता है, काम में धाम में बड़ी चमराई बाटे, वैसे ते काम धाम मिलता ना, जानता ही है। करबा का राजू, हाँ। देहात में कुछ बा वो ना जानता है। देहात में कुछ बा ना है, और साले का बताई, बड़ी परेशानी। 2 मिनट खाने हैं। अरे राम रे, कहाँ, चल, कहाँ, कहाँ, कहाँ लिए चलबो, कहाँ? सरदार बुलाए हैं तुहन के। हम ना जाओ, हम ना जाओ। हाँ, हम बात तो हम ना जाओ। बेरोजगार घूमत है। हम ना जाओ। चल घूमत है। हम ना जाओ। चल। हम ना जाओ। ये सही से है ना? क्या भाई? बैठ ही। बैठ, तुम्हारे खातिर काम बा है। छोड़ दे। बैठे रहो, सरदार आवत है नब्बे। न ले चल, कहाँ? चल, सरदार आवत बा। इसे बहुत मारा था, कहाँ नहीं, कहाँ ले चल था? साहब कहीं मर जा, जा जी। सरदार आ गए हैं दो मुक्किल। बैठा, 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 बैठा। रहीस भाई। बैठ। चल रहा है ना, सुन रहा है भाई, मारब गणी छलनी हो जाए। बैठ, चुपचाप बैठ। क्या है हम ऐसा किया? बैठ। काम नहीं है, बात कर। हाँ, कौन काम है, बतावा जल्दी से। सरदार देखा, दुई मुक्किल आई हैं। कहाँ से उन्होंने पकड़ लावा थे रे? ठीक है ना, ठीक है। बस बा, खाए के बना। लगाओ, पहले पैर दबाओ, पैर दबाओ। चल, पैर दबाओ। हम पैर दबाओ। पैर दबाओ। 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 अब भाई मारा। दबाओ। सही से। लगा। अच्छे से, पूरा नीचे से ऊपर तक। दबा। सही दबाओ। सरदार थका है नहीं। सही सारे दबाओ, जना गाना धोआओ सुबह। दबाओ जल्दी जल्दी। सौदा भा है? बड़ा ही ना लागत बा। ठीक है। चला ठीक है, काम ठीक, ठीक है। हाँ। इन्हन के सीधा भट्ठा पे लगावा राती में। ईंटो पत्थर खाते ओझाले पे? हाँ। चल, खियाओ जाए के कुछ व्यवस्था करबा? ससुर जौन लिलगावा मारे रहे। लिलगावा बना बा है। और चोनिहरवा? चोनिहरवा बना बा है। हाँ, ठीक है। खिया दे, ले चल के। पूरा ना जितना भेड़ बकरी हो सब खियाइ दे। इन्हन खियाई जो और तोरा अपने घर बताइ दे। अब तोरा पूरी जिंदगी हम सड़े। चलिए हमसे। अब तोरा कतौ बात है, चला एक बार है, चला। तोनन के अब कतौ, इन्हन के अब कतौ न जाए देब, ठीक है? इन्हन की जिंदगी पूरी ही सड़े। यहीं सड़वावे के बा है, ईंटे पथवावे के बा, गोबरो फेंके के बा। हाँ। तबेलवा ला डालो जान ले। हाँ, तबेलवा। ठीक है? चल बैठ, पहले खाना खाता ना। चल बैठ। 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 सही से बैठ, एकदम तो सौदा बा। ए, याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। अरे बजरंगे, हाँ, बरसाते। हाँ सरदार। कहाँ तोनन मर गए? बाटी, बाटी, बाटी। बाटी, बाटी। व्यवस्था करत जश्न की तैयारी, ठीक है? No, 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 no. दारू, सिगरेट। ये का लेके आई है तोनन? बियरवा। ससुरी चढ़त ना है, भट्ठैया चाहिए हमका। भट्ठैया भी है, पिए ही है, ब्याह है। भट्ठैया है संझा के, भट्ठा बंद बाबे। भट्ठैया 1 लीटर चाहिए और बीड़ी, ठीक है? बीड़ी आई जाए, अबे यही पिए, यही मिला है। और चिखना, चिखना में मुर्गा तोनन फार्मे पर चुराइ ले। अबे तो अबकी चुराए रहे हैं, गाड़ियाँ तूड़े हैं ना, जाबत ना, बिना तो काढ़े दे रहा बा, लेके आओ चिखना, चिखना अबे दारू। तक देखा तो है, ये लाल भाई बैठे। तो दूसरे एरिया में चुराओ अबकी, यार चला जा। नहीं, अबकी पैसा दा, हमसे कमाई कमाई लाइके देई थी, बताऊबा कहाँ पर चोरी के अलावा। आपन से काम ही यही है, चोरी डकैती के, ठीक है? हमसे गाड़ ना तोड़वाओ। बिल्कुल ना तोड़वाओ। ना तोड़बो ससुरे, तो उसे पगार ना निकाल देब, ठीक है? नहीं सर, नहीं, सर, नहीं, सरदार जिन के नहीं। लेके आओ। हाँ, जितना कितना करा उतना सुना। ठीक है ना? हाँ। ठीक सरदार। मुर्गा आ जाए के चाही, अब यहाँ भूजब हम। के ठे लाई, 10 ठे? 10 ठे ना, 10 सुर राछत है का? तब के ठे खाबा? 15 ठे लेब, ठीक है? ठीक बात है। हाँ। हमहू सब चाही ओमू। तोनन अपन अलग से ले, ठीक? अपने अपने पाँच पाँच तोनन, तोनन कितना खाबे? हमहू से 10-10 ठे खाबे। तो अपन कह ले, हमार 15, तोर 10। हमार 25। बॉडी देखबा, बॉडी के हिसाब से ना समझबा। 25 कहीं ससुर। खाए न काम बात सुर में हम दो मोक्कल के पकड़ पकड़ पे आया। सरदार ले। दूर बैठ। चल। मोनम से चल जाता है। हल क्या? हवा। क्या डांटा था हमेशा? हमसे छोड़ू छाड़ ऐसे चिलांडू हमार तोहार से ये बामरे बराबर में बैठे का औकात। चला बहलियो मुँह में। तो अंत बुलाया है, चिल्लाई तो के। दूर खड़ा हो ना तुरंत। खड़ा तो ही है, कितना दूर रही। चल जा, लेके आओ चिकन की व्यवस्था कर। ठीक है सर। जा। जाना? हाँ। सरदरवा हमें तोहई परेशान करता है सर, अरे जाना? बहुत ज्यादा परेशान। हाँ, ससुर यहाँ कहीं वहाँ जा लेके आओ, हाव लेके आओ, हमें खाए के व्यवस्था कर, ससुर खाए खाए अड़ी जाई है, अब परेशान रही है। पूरा काम महीन से करे के पड़त बाटे। एक आध दिन लेके आओ, वही बम्बवा जौन फेंक जात है, जाना? हाँ। ले चल खटी तरफ फेंक दे जाए होए। फेंक चिलिंडी अस हाँ, बाटे। चिलिंडी अस बाटे ना, साहा होइ जाई है। अपना से बटबे हाँ, सरदार। अपना से सरदार बन जावे, इनका ससुरो के इनका हम सुनने पाव जाना। और का? हियाँ जा हाउ कर, हे कर, सारे न खाए के दे, न पिए के दे। देखा था, एकदम। पैसे मांगे, पैसे दे से, ना दे से। निकाले के धमकी देता। हाँ, काज बच्चा चोरी के क्या हुआ? इनका ससुर चोरी के मारे के हमसे खियाए, हमें से हमेशा डटबो करी है। अब एक आध दिन प्लान बना के इनका पेला जाए। और का पेल जाए, हाँ, बस। मारा सही हो जाएंगे। और क्या? बड़का सरदार बना है जवन।